ई फाड़ू माटी न तू मून देब हम। लेबा तू मूना। ए, कहा तई मान जाना है फिर भाई, एक सब पे। का वाटा आए, का वाटा है? हाथा पाही ना करा, नहीं तो भाई मारत मारत नहीं तोका लोथार देब, बता देते, ढेर दिमाग हमारा ना खराब करे। तू का कर लेबे? बतावा त, हाँ, फरुआ लाग देबा कि ना देबे? धक्का कैसे देते हैं? ऐसे दे, ऐसे दे। का भाई हम, आ ले। जौन ना चाहत रहे, उहे होता है अब। आवा सारे। हे, हे, रुका हो, रुका। का भा? का भाई करता तू? यार, तई से ये खाल रहने गई थी ना, पानी बहत रहा, तो वही हम कहे, अब की बनाए दी। अरे यार भाई, फिर अपने खेतों में मटिया निकाल के मेड़वा बन में कि हमरे? भैया देखा, अब हमरे के में देखा था, हरी खूंटी ऊंटी है, जोता देते यार, तब ताई मतलब कि बांध देबे, तोरे के मटिया दे देब हम। अरे यार भैया, हम पानी लगाए यही जौन आटे धान लगावे का है हमार। बताओ ता, खेत खाल कइ देता, पानी आए के ही रुके, धान लगा देब, सड़ न जाए, बात करता। अरे भैया, लइ ले है ना, जोताओ भियान यार। अरे यार, भियान धान हमका आज लगावे का मनई, हम आज के भियान का एकरा माटी लइके, ऐसे करा फटा, अपने काम से बाना, मेरे काम से निकरा, हटावे का सब। अरे यार भैया, हटावा ना, समझे कि नहीं, मैं इतना महीना से बनावत ही। तोरे चक्कर में हमार चप्पल टूट गया, रुका तो बताई। पहले एक सब माटी खाले गिरावत, बताई तो काम। भैया, मटिया दे देब कहत ही ना। अरे नहीं यार, तोका बन्हइन के नहीं, अपने काम से बान्हा यार। बताओ, तहीं दल दल कइ देता, ट्रैक्टर है, खेत जोते फंस जाता, चल एक जमात और होए। ट्रैक्टरवा हम निकरवाए देब। निकरवाए बाटे, जोताई देख, उहे नहीं ने ट्रैक्टर निकरवाए देबे अबहीं। भैया, कितनी घास ये, कम से कम एका सोचा यार, खूंटी आए, मटिया ना निकरे यार, देखा यार, ही कर तैया उछलत या फरुआ वैसने है। अरे तो ना उछले, देखा था कितनी मस्त माटी निकलती है, निकाल के बान्हा यार। हम मेड़ पे मजबूत की नहीं, तू अपने कैती लग माटी बान्हा। अब हमरे खेत में सब एक फरुआ माटी ले आ, जिन बता देता ही। इहे तनी दूरी तो है भैया, खाल यार, बस यार, पूरा ना बान्हत ही हम। अरे यार, इहे इतनी दूरी खाल, हमरे ऐसे हियाँ पानी लागत, तू माटी निकाल के और खाल कइ देता है। पनिया हियाँ इकट्ठा होए, तू बतावा, धनवा हमार सड़ जाए, नुकसान न होए हमारे। तो हियाँ खाल आए, ओकर जिस मटिया ओरे मुन हिंचवा लावा। कहा नहीं तो हम ही हिंचवा दी। अरे हिंचे बाटे, अपने खेते से माटी निकाल के बान्ही नहीं पावता, हमरे खेते में माटी हिंचे चला है। बड़ा लायकदार होते तो अपने बान्ह ले, हटा। भैया, हम यार बान्हे तो काहे में ना जबरदस्ती करता है यार, वो जबरदस्ती करवावता है बस। अरे यार, जबरदस्ती हम ना, जबरदस्ती तू करता है यार, तोहका का जरूरत गया हमरे खेते में से माटी निकाल? यार, बगली तोहार खेत है, अपने खेते में निकाल के बान्हा यार। हम कहते तू ना निकरते हमरे केस कबो। का, कबो ना निकाले ही? अरे, ये थामत थामत हमारी खेलवा के हियाँ खाल होइ गया है। तो खाल होइ गया है ना? हर दाम मेड़ काट लेबे, एक फरुआ माटी धरक मेड़ अब ना कहा। आप तू ज्यादा बोलता, समझा, कब मेड़ काटे ही? अरे, तोहन मेड़वा काटे है, देखता हम हरदा अपने कैती बढ़ाई, तू हरदा ही कैती चलाऊ बे, उही सोच लगा ले, देख ले, एक कैती मेड़ है, मुँह भाग है कि नहीं? ना भागा यार, ओकरी बाद तू कोमे आ देखा। कोमे हम ना है ना, ढेर दिमाग न खराब करे, नहीं हम अब वहीं बोला कि एक नपवाऊ, तुरंते नपवाऊ, अब भाई पता चल जाए कि कितने पानी में हाँ, बाटे। नपवावा यार, पूरा गाँव तोका मेड़ कटना खुदे कहा थे, बतावत हमका है। ए, अब तू ढेर बोला जे नहीं देखा था, बांस भाई मारत मारत तोका सही कह दे। कब काटे ई मेड़ा? कब काटे? हमारे बानी ना बोला, समझे कि ना, ना, धक्का ना दे। उतार मारब। वो कहते धक्का ना दे, बता देते तो काम। ना, तू का करता? तू धक्का ना देता है? होश से रह, हमसे बात कर, कर ढंग से बता देते ही। तू हमसे होश में बात करे। एक बात बताई। माटी लेबा, अब एका बांध दे, तू धान लगावा, माटी हमरे के लाई ला जब जोताई देब तो। हम एक फरुआ माटी न ले देब, हम अपने खेते से न ले देब, तू अपने खेते से बांधते ना है। जानता है, हेमा से एक फरुआ माटी लेबे, ठिकाए ना, बता देते, ई फरुआ माटी से ना तू मून देब हम। लेबे तू मूना। एक कहा तई मान जाना है, फिर भाई एक सब का वाटा आए, का वाटा है? हाथा पाही ना करा, नहीं तो भाई मारत मारत ना ही तोका लोथार दे, बता देते, ढेर दिमाग हमारा ना खराब करे। तू का कर लेबे, बतावा त, हाँ, फरुआ लाग देबे कि ना देबे? धक्का कैसे देते हैं? ऐसे दे, ऐसे दे। का भाई हम, आ ले। जौन ना चाहत रहे, उहे होता है अब। आवा सारे। ओए बे, ते रुका तो। का भैया? का दे, हमका कोटेदार खिए जाए के रहा है। कौन? ए बे, रुक, रुक पहले, ये कुछ पूछा था इनका, बताओ। का हुआ भैया? यार भाई, हमका कोटेदार खियाँ जाए के रहा है। कौन कोटेदार? अरे यार, कोटेदार जनबे ना करते? जौन रसनवा बाँटत हैं। भैया, हम ना जानी तो उनका सबका। अरे यार, यहीं गाँव रहत है, जनबे ना करते? ना जानी थे यार, जा हमका काम करा, तू पहले ही बतावा। यार, अरे ये बताए दे, जरूरी है यार। अरे यार, हम ना जानी तो उनका ना, दिमाग ना खराब करा, समझे कि नहीं? अरे यार, उनके यहाँ न्योता दे जाते हैं हमसे। अरे चाहे जौन हो यार। हमरे गाँव कोटेदार हइये नाहीं ना केउ। नहीं यार भैया, देखा हमरे बाबू हरे बताए रहे ना, ई गाँव बाटे, लेकिन घर ना क्लियर है, घर बताए दे बस। अब जान ला, तू सब दिमाग खराब करता हो चिरकुट के नाम पूछ के, का एका जान ला, हमारा खून खौलत है। यार, कैसे इतना हमको सब गरमाता, तू चिरकुट के धक कहता है यार। अरे यार, हमार 1.5 यूनिट राशन कार्ड लेते हैं हर महीने। हमका चना नाहीं देते ओए, समझे, राशन में सबसे बड़ा दुश्मन है हमारे ओए। चीनी आवत, चीनी ना देतन, गर्मी इतनी पड़ती है, मनई शरबत घोर के पी ले। भाई, तो यार, तहार दुनो की दुश्मनी है भाई, हमका का अगर बीच में कहता फिर? तो का करे, ओका पूछता है यार। उनका कहीं ना पूछा था, वो हमसे सबसे, हमारा सब पक्का दुश्मन। यार भाई, हमका रास्ता बताए दे, हम चला जाब ना, चिल्लाता है। ए जादव कल, जादव। ए भैया यार, वो दुश्मन है ना, हमसे इतना वही यार। का भैया तू सब उनका? रिश्तेदार। रिश्तेदार, ये रिश्तेदार है, रिश्तेदार है, मारबे तो बताई। ए, फूफा की इज्जत है ना। मार, आवा सारे। यहाँ, यहाँ। जाए देबे, भाग गए। रिश्ता पूछे। दिमाग खराब कर देहन है। दुश्मन का रिश्तेदार हमारा दुश्मन है, समझे कि नहीं? सही कहा था, चलत ही बे हम। ए, पहले रुक, कहाँ जाता है? काहे मारे रे हमका? काहे मारे? काहे रुक बे, का करे फिर हमरे खेतवा में मटिया निकाल रहा? अरे तो यार, हम कहे लइ ला ना, काहे ना लइ लेते? अब प्रधान का बोलाए ला, तबे मेड़ बने, ओकरे पहले बने ना, बताए देत ही। हाँ, प्रधान के बोलाए के लेके आओ, तब हम बान्हत ही। के दोनों जने साथे चला आए, बताओ। हम ना जाब, समझे कि ना आए? नहीं, चला, चला, नहीं फिर। हम बान्हब अबे मेड़, बता देत ही, हमका जोतावे का खेत। हाँ, तो हमका धान लगावे का, पानी लगावे का है। वो पानी बहता जाए, तू अबे पानी संभारा पहले। पानी ना संभरे, जब पहले जौन आटे अपने खेत में माटी निकाल के मेड़ बांध ले, बता देत ही। और हमरे खेत में खाल ना होए के चाहिए, यो बता देत ही। चला ठीक है, जा। हाँ, नहीं ठिकाए ना आवत है फिर हम। ठीक है, जा। अरे सालिन, बड़ा बेकार लौंडा है गाँव के यार। अरे लौंडा ना, सारन जल्लाद हाँ पूरा यार। कहो। हैं? यार, अपने फूफा इतना रद्दी इंसान है यार। यार, हमरा पूरे गाँव दुश्मन के है का फूफा? तब तो हमका लागत बेलनिया लहरात गया है। हमहू लागत है यार। बताओ, उनके नाम सुने से हमको तो इतना मारेन। फूफा सारन पाई जी, हम जानती का तो खून देंगे करे रे। यार, लेकिन फूफा जौन दो ठी बॉडी गार्डवे लेके चलत हन। वहीं से तो बचा है अबे तक। लेकिन यार, घरौ ना पता है, नेवतवा कैसे दीन जाए यार? अरे, तो आगे पूछ लीन जाए। घरे वाले यार आ ना सकते अपना, हमका धोखा भेज दे, मार खाए भी नहीं है। कब है? लेकिन आगे पूछे के तो कह दीन। मान ला फिर गलती से दुश्मन के घरे पहुँच गए तो चाप वाप देइहें तो। बात एकदम सही कहा। लौट चला, हम तो कहा कहाँ पूछे गए, कहाँ ना, हमका दिहो ना पता है। हाँ, हम देखा आगे ना रहा, बता रहे पीछे रहा, अब कि तुहिन चला। फूफा वैसे झंडा है, पता ना राशन काटे कान क्या पाई जी हैं। ये समझ में ना आवत यार, अपने ही कोटेदार काट लेत हन यार। चला जाए आगे? पूछबे तुहिन चला, लेकिन हम भाई पूछब ना। चला। चला। कहो। हाँ? एक जने यहाँ। हाँ, बैठे तो है। तुहिन पूछबे लेकिन भाई। अरे हम ना, तू पूछे यार। ना, हम ना पूछब भाई। अरे यार, अब की तू पूछे। यार, देहा तू हमका फंसाए देबे भाई। अरे यार, पूछा तू। कहो भैया, हमका यार कोटेदार घरे जाए के रहन। के है तू सब? अरे हम वैसे न गाँव से वैसे मिले यार कोटेदार से। जितना जल्दी हो यहाँ निकल ले। जाता है यार भैया, जाता है हमसे।